टिंकू के बप्पा, तू काहे नाहीं मानत हो, काहे नाहीं मानत हो? कहाँ जात हो ई बोरा वोरा उठाए के लइके तू? हाँ, तुहे केतना दाईं मिनहा करे है कि कौनो गलत काम ना किया करो, लेकिन तू मनतेउ नाहीं। अब काहे जात हो? हाँ, जब तुहे कहिला कि यहर वहर कहूँ घूमे ना जावा करो, तब तू काहे जालो? अब हम्मे तू रोकौ ना, अब रोकौ ना, अब हम रुक नाई सकित है, जान लियो। अब हम जाब घर दुआर छोड़ के बह बिलाई जाब, लेकिन हम घरे रुक नाई सकित है। दादा रे दादा, केकर मेहरारू ही भइया जो जेकर रोज मारत होए, ये रोज हम्मे कूटत ही धई के, जान परत है कि हम कपड़ा होई, रोज जब देखो तब हम्मे पकड़ के कूट देती। हम यह घरे रहि नाई सकित। तू रहो आपन राजपाट लइके अकेले रहि के, हमरे बस की बात नाई है। रोज के लात जूता खाई, रोज मरिहैं, रोज मरिहैं, यक्को दिन अतरि जाए तो ठीक है। कमओ करो, खनओ बनाओ, बर्तन माजो, गोड़ओ दबाओ, कपड़ओ धोओ, चौआ चांगर देखो, कुल करबो करो, ऊपर से रोज मरतो ही। अब हम रुक नाई सकित है। आय, ई काव देखित है, अबहीं दूनो जने हँसि हँसि के बात करत रहिन। हे बड़के बप्पा, बोरा वोरा उठाए कहाँ लइके चल दिहिन? चली पूछी तो। का भा बड़के बप्पा, ई बोरा वोरा लइके कहाँ जात हो? तैं तो कलुआ बोल ना, तैं और सुखवा कुछ बोल ना, बहुत अति कइ दिहे हैं ये। रोज मारत ही, कल्हियाँ जब मार खात रहेन तब नाई कौ जने आए रहे बचावे। आज घर छोड़ के जाइत बाटी तो सब जने आवत हो हम्मे रोकै। और जब मार खाइत है तब कहबो बड़के बप्पा, बड़की अम्मा और मार, और मार। देखो झिनकू बप्पा, कहूँ जाओ ना, हम तोहरे बिना रह नाई पाइब। जानो, आज के बाद हम तुहें कुछ नाई कहबे। ई का हो बनवारी बच्चा, ई काव करत हो तू? काव करत हो? मने तुहें कुछ समझ में बाय? मने घर दुआर तू छोड़ के जात बाट्यो, इहे तुहें कम से कम पतोहिए के बारे में तो सोचे के रहा। काका, तू कुछ बोलव ना, बोलव ना कुछ, हमार दिमाग एकदम खराब बाय। ये मने रोज हमें मारत ही, गरियावत ही। आज तक हमें रोज मारत रही, गरियावत रही, तब तोहरे लोग केउ जने नाई बोले आयो। आज हम घर छोड़ के जाइत बाटी, तो तोहरे लोग काहे बीच में बोले आवत हो? हम एकदम कचाए गए बाटी। अब यह घरे हम रुक नाई सकित हई। ये जवन मन कहे जवन करें। अब हम जाइत हई, बह बिलाई जाबे, मर मुराई जाब, और घर दुआर एकदम त्याग दियबे, लेकिन यह घरे हम रहि नाई सकित काका। अब हम्मे रोकव ना, तोहरे लोग काहे अति करत हो? हम्मे रोकव ना, अब हम रुक नाई सकित, चाहे जौन मन जौन होइ जाए। के घर छोड़ के ना जाओ बड़के बप्पा, कहीं घर न मिलेगा। बड़की अम्मा जैसी दिलदार न मिलेगा। हम जैसा कहीं आपको परिवार न मिलेगा। घर छोड़ के ना जाओ, दिल तोड़ के ना जाओ, कहीं घर न मिलेगा। हम जैसा कहीं आपको कलुआ न मिलेगा। बड़की अम्मा जैसी कहीं और न मिलेगा। घर छोड़ के ना जाओ, दिल तोड़ के ना जाओ, कहीं घर न मिलेगा। बड़के बप्पा, तुहें हम केतना समझाइत हई कि बड़के अम्मा के छोड़ के ना जाओ, नाई तू पछिताबो, अपने करम के कोसबो कि बड़की अम्मा जैसन तुहें आज तक केउ मिल नाई पाई। तू जेकरे चक्कर में जावे चाहत हौ ना, हम कुल बूझित हई। बड़की अम्मा, यह पुरबहा के चक्कर में भागे चाहत है घर छोड़ के कि तोहसे पीछा छूटे और पुरबहा के चक्कर में लइके अंधे पुरबहा के भागी, जानियो। लेकिन हम ई मनसुब्बा पूरा होए नाई दे बड़के बप्पा तोहार। हाय रे मोरी मइया, हाय रे मोरे दादा, ई हम काव सुनित हई? बड़े जने तू घरा छोड़ के काहे जात हा दादा? अगर बड़की जिज्जी तुहें मारत ही, गरियावत ही, तू घर छोड़ के ना जाओ, तू हमरे घरे आओ, 4 दिन 5 दिन खाई के रहो, लेकिन तू घर दुआर छोड़ के बड़े जने जाओ ना दादा। हमरे बड़की जिज्जी कवन हाल हुई हमार दादा। रे मोरी मइया, अब हम कहाँ जाई? बड़े जने तू जाओ ना दादा, हमरे बड़की जिज्जी छोड़ के। कहो भतार काटो, तू हमरे भतारे के अपने जाल में फंसावे चाहती। एक जनी भतार काटो तो इसे फंसाए बाटी पुरबहा, और तू अब फंसावे चाहत हियो, हाँ? नाही हमार बड़की जिज्जी, अरे हम तुहसे काव बताई, कैसो कई के बहनवा कई के रोकित है हमार बड़की जिज्जी, तू बतिया के समझो हमार बड़की जिज्जी। अच्छा, अच्छा, अब हम समझ गए हैं। देखो झिनकू बप्पा, तुहें फर्स्ट और लास्ट वार्निंग दीत बाटी, तू जाओ ना घर दुआर छोड़ के, काहे से कि हम तोहरे बिना रहि नाई पाइब। चाहे मारित है, चाहे गरियाइत है, चाहे जवन करित है, लेकिन तोहार गलतिया रहत है तबे मारित गरियाइत है ना। वैसे तो हम उल्टा सीधा तुहें कुछ कहित नाई है, लेकिन तू छोड़ के जाओ ना, छोड़ के जाओ ना झिनकू क बप्पा, नाई तो जान लियो हमहू जहर खाए के मरि जाबे, हम जियब नाई, इहो जान लियो। हम्मे कहू क कौनो फर्क नाई पड़े वाला है। हमार यह घर में इज्जत नाई है, तो हम रुक नाई सकित हई, चाहे हम्मे जेकर मन जे आग रोके, अब हम रुक नाई सकित हई। हम जाए जोगी बन जाब, बनवासी बन जाबे, लेकिन अब हम यह घरे रहि नाई सकित हई। यह घरे रहि नाई सकित है झिनकू क अम्मा, हमार एकदम जीव कचाई गबाय। तोहरे लोग हम्मे सकून से जिए नाई देत हिउ, अब हम रुकि नाई सकित है घरे, चाहे जवन मन जवन होई जाए, लेकिन हम यह घरे रुकि नाई सकित है अब। मने बड़के बप्पा, बतिया का भय बा, ई तो बताओ। बड़की अम्मा खाली मारे तू भाग के जात हौ, आज पहली बार तो तुहें मारत ही नाई ही, काहे से कि गलती बहुत दाई तू करे हो बड़के बप्पा, तुहें आज पहली बार तो बड़की अम्मा मारी नाई है, लेकिन हम्मे तो लागत है कि केहू के सिखाए में तू आए बाट्यो, तबे घर दुआर तू छोड़ के जात हो। हम्मे लागत है पुरबहा काकी तो कुछ नाई सिखाए ही कि घर दुआर छोड़ के चला आओ, हमरे लगे रहो। तै सारे, तै जवन है ना, भेटुल्ला भर के कलुआ जवन है तै ना, तहीं ये सुखवा तो हमार जिंदगी मारे है, तहस नहस कई दिहे है। तहीं तो नरहिन दूनो मिले हमार जिंदगी मारे हो, झंड बनाए के धई दिहे हो। नाई आज हमहू अपने गांव के मुखिया भय रहे हुई, तो नरहिन हमार इज्जत नाई करेउ। बड़के बप्पा, लेकिन इज्जत करे लायक तू कामो तो नाई करत हौ, का करी? अब तू पुरबहक के कब्बो जात हौ धान में पानी भरावे, कब्बो जात हौ खाद छींटे, कब्बो जात हौ गन्ना छिले, कब्बो जात हौ धान कटावे, कब्बो जात हौ गेहूं कटावे, लेकिन ई कुल तोहार आदत ठीक नाई हो ना। बड़की अम्मा जब कहानी तब तू कहलो हमरे जंगरे नाई लागत बाय, हमरे एकदम देहिया में तनिको दम्मे नाई बाय, खूने नाई बाय। अब पुरबहा किहाँ करे कत्ती कमवा तोहरे डबल जांगर होई जात है। हाँ बताओ, अब बताओ तू, कलुआ के बाती के जवाब दियो तू। तू कम नाई हो, तू घरा दुआरवा छोड़ के जाओ, कौनो दिक्कत नाई बाय, लेकिन जतौ घर दुआरे के जर जमीन जायदाद कौनो चीज केहू के नाव जतो तू करियो, तो हमसे बुरा केहू होई नाई। तेकर दहिजरू पूत भतार काटो मंगिया के बरवा हम ना बीन लिहन, तो हमरो नाव मटका देबी नाई हौ, जान लियो। मने हम घर दुअरवा छोड़ के जाइत बाटी, तो हम खेती बारी केहू के नाव लिखे जाइत हई? नाई, नाई, एकरे नाते पहिले तुहें सुनाई दिहन है कि कुल तू याद रखो, जतो कुछ करियो, तो हमसे बुरा केहू होई नाई, इहो जान लियो। तू जाओ जहाँ जाए के होए, लेकिन हम तो कहित बाटी, जैसे भले तू मार गारी सहत रहो, लेकिन गलत काम करबो तो मार गारी सहबो, और सही काम करबो तो मार गारी नाई सहबो। हम कहित हई तू सुधर जाओ, हमरे संगरिये रहो, ना जाओ बाहरे, लेकिन तू ना कुकुरे पूछ हो, तू ना सुधरबो और ना कब्बो सुधरा हो, ना कब्बो सुधरबो। एकरे नाते तो तू भाग के जात हो, अगर सुधर जाते हो तो काहे घर दुआर छोड़ के जाते हो? मने बच्चा, यतना सब तुहें समझावत बाय, कहत बाय, त मान जाओ, ना जाओ, काहे गलत काम करत हो, चार बात सुने वाला काम करत हो? मने यतनी नीक सूख पतुआ मिली बाय तुहें, तो पुरबहम तुहें काव रस मिलत बाय, हम इहे नहीं समझ पाइत हई, का वही पुरबहा के पीछे पीछे लाग रहत हो तू, हैं? उहे पुरबहा तू मोटका के समझ लियो, पतोहिया के समझ लियो, कवन जरूरी है तुहें जाए के, हैं? तोहार आदत खुदे नाई ठीक बाय, तब तू लात जूता नाई खाबो, तब काव खाबो? आरती क्यों तोहार उतारी? जब गलत पइहैं, तब बनवारी बच्चा मार खाबो तू। और ई ना सोचो कि पांड़े बाबा अइसन कहत बाटे, लेकिन गलत तू करे हो, तब सहे के परी तुहें बच्चा। और घर दुआर छोड़ के ना जाओ, गठरी मठरी धराओ और जाओ आपन काम करो। और आज के बाद कसम खाई लियो कि गलत काम हम कौनो नाई करबे, तब तो मोटका बच्चा पतोहिया हमार तुहें बख्श दियई, नाई तो अगर तुहें करे के बा गलत काम तो घर दुआर छोड़ के चला जाओ, चला जाओ यही लागे तू, कौनो दिक्कत नाई बाय। जान्यो काहे से कि अब कुल तो पतोहिया के नाव होई गए, एक ठो बेटवा होई गए, पतुआ होई गए, लड़का होई गए, नाती पोता वाला होई के मर्दे, तू ई काम करत हो बनवारी, ई नाई हम तनिको पसंद नाई है, तनिको पसंद नाई है, ई जानी लियो। बहुत गलत काम करत हो तू, ई काम ना करो, छोड़ दियो। जब पतोहिया तुहें कहत बाय कि गलत काम ना करो, हम तोहार सेवा सत्कार कुल करबे, खर्चा पानी कुल देखब, तो तू काहे नहीं मानत हो? काव धरा है पुरबहा में, हम इहे नहीं समझ पाइत है। काहे कती तू पुरबहा के पीछे पीछे दौड़त हो? मने तुहें यतना समझावत ही, तोहरे यतना नाई दिमाग में घुसत बा, भेजम तोहरे भूसा भरा बा, का मर्दवा? काका, तू बतिया समझत नाई हो, तू बतिया समझत नाई हो काका। जैसे हम कहूँ बहरवा निकरित है, तैसे हमरे पीछे पीछे कलुआ सो कवक लगाए देत ही। लेकिन बच्चा, तोहार अदतिया खराब बा, तबे न लगाई देत ही पतोहिया, नहीं तो तोहार अदतिया सही हुअत तो काहे लगाई देत? तू आपन आदत सुधारो और केहू के पीछे ना दौड़ो, आपन घर गृहस्थी देखो बच्चा हमार। ऐसन कुछ नाई करे के चाही कि घर गृहस्थी में दरार आवे, जानियो। हंसी खुशी आपन घर दुआर देखो। ई जानत हो, लड़की जवन होत ही ना, जवन बहरे के होत ही, वह आइसक्रीम की नाइन होत ही, वन्ने खोल के निकरबो तुरंते गलि जइहैं। और मेहरारू जवन होत ही, बर्फ की नाइन होत ही, जब वन्ने खोलबो तो धीरे धीरे वह गलिहैं बच्चा। यह हमार बड़ बुजुर्ग के कहा मानो और कहूँ जाओ ना, जोगियाओ गियाओ ना, जानियो। घर दुआर छोड़ के नालायक भागत हो। अगर पतोहिया कहत बाय, तो जौन पतोहिया कहत ही तवन मानो बच्चा, कहूँ जाओ ना। ठीक बा काका, तोहरे कहे तो नाई जाइत है, लेकिन अगर दोबारा अब की कहियो मारी, तो घर दुआर छोड़ के हम चलो जाब, इहो जान लियो। जब गलती करबो, तब मार खाबो, और नाई गलती करबो, अगर मार दीहैं, तब हम बाटी, जानियो। तो भैया, वीडियो कैसन लाग, कमेंट करके जरूर बतायो, और हमरे चैनल के जे नाई सब्सक्राइब करे बा, वो जरूर सब्सक्राइब कर लियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आप लोग के कमेंट करे खातिर। वरदा खान जी ने कमेंट किया है, बहुत ही ज्यादा अच्छा वीडियो लगता है मुझे। मोटका जिज्जी, कल्लू का गाना बहुत अच्छा लगता है। फुलगेना से अब कभी शादी मत करना कल्लू, चाहे वो कितना भी आपको पसंद आ जाए, लेकिन शादी नहीं करना। Very good video, Warda Khan from Bangalore से। बहुत बहुत धन्यवाद बहन जी कमेंट करने के लिए आपको। हृदय की गहराइयों से आपका स्वागत है, बहुत बहुत धन्यवाद। मोहम्मद रईस जी ने कमेंट किया है, लिखते हैं फैजाबाद से, वाह कल्लू भाई, क्या गाना सुनाए हो। संडे है, यही गाना मेरे लिए सुना देना, धन्यवाद जिज्जी। कल्लू भाई, बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। बहुत ही अच्छा वीडियो, सुपरहिट वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। राकेश कुमार, डीजे जलालपुर अम्बेडकर नगर से, कल्लू जी, बनवारी जी, सुखे जी, आपका गाना बहुत ही सुपरहिट रहता है, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। अवधेश सिंह जी ने कमेंट किया है, लिखते हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। बस्ती से नीकू जी ने कमेंट किया है, nice video, very good video बड़की जिज्जी। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए नीकू जी। हृदय की गहराइयों से आपका स्वागत है। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। राम दरस मौर्य जी ने खटीमा नैनीताल से कमेंट किया है, ये कलुआ सुपर रे, सुपर से ऊपर। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए, बहुत बहुत धन्यवाद, कोटि कोटि धन्यवाद आपको कमेंट करने के लिए। अमरावती जी ने कमेंट किया है, लिखती हैं, नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। सुनीता विश्वकर्मा जी ने कमेंट किया है, बहुत अच्छा गाना गाई हैं फुलगेना भाई, गुड वीडियो। कल्लू भैया, nice video, very good video. Sunita Vishwakarma Mumbai से, बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। सरिता सोनी जी ने कमेंट किया है, हाँ कल्लू भैया, सही बात है बोल रहे हैं। माँ अपने बच्चों के लिए कभी किसी का बुरा नहीं सोचती है और कोई कुछ कह दे तो उसको चुप भी नहीं रहती है। गाना आपका सुपरहिट था। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए, बहुत बहुत धन्यवाद। हृदय की गहराइयों से आपका स्वागत है हमारे चैनल में। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। कृपा जी ने कमेंट किया है, लिखते हैं, नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। अर्चना पांडे जी ने गोंडा से कमेंट किया है, लिखती हैं, beautiful video, very nice video. ललका जिज्जी, मोटका जिज्जी, दखिनाहा जिज्जी, कल्लू भैया, सुखे भैया, बनवारी भैया, फुलगेना जी, बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। दयाराम जी ने कमेंट किया है लुधियाना से, लिखते हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। सोनू कश्यप जी ने कमेंट किया है गोंडा से। सोनू कोमल कश्यप जी ने कमेंट किया है, बहुत अच्छा लगता है आपका वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए।